हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब। ओ हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। ओ जैसे मन करे वैसे हम लसार के चलब। ओ हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। ला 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 ला। ई का होत बा रे मोटकी? ए हमारी बहिनी, यही बुढ़िया का दोपहरवा में नाई चैन रहत। कहाँ का होत बा अम्मा? त यही दोपहरिया में छतप पे का करत है रे मोटकी? अरे अम्मा, देखत ही नाई हयू, गोहूँ फैलावे आए रहन, गोहूँ। त गोहुआ त फैलाए दिहू। अब का करती है घमवा में खड़ी होई के? का बताई बहिनी, बुढ़िया त यस तिखारत है कि कुछ कहे के नाई। अब इनका का हम बताई, बताई दी कि हम रील बनावती रहन। अब्बा बहिनी सुनते भर में बौखलाए जइहैं। अरे अम्मा, कुछ त नाई करत हई, चलती रहन खलवा। का रे मोटकी, ई जुल्फी उल्फी कहिया तक कटाई ले? अरे अम्मा, आज तू देखती है, का त हम कलिहै कटाई के आयन है ब्यूटी पार्लरवा में। जनती नहीं है ऐसे इतनी शादी बियाह का सीजन भदरानी बा, त चारी वारी जाए के रहत है नेवता हकारी में। जबले तिनची स्टाइल में ना रहा तबले केहू भाव दियत नाय। यही के मारा अम्मा हम कहन तिनची मॉडलिस्ट हमहू होई जाई। वह एक्के पुरान स्टाइल बांधत बांधत हम अकताए गए रहन। ओ ही रे मोरी मैया, जैसा से बुढ़ाती है वैसा से फैशन आवत बा आजकल के मेहरारून के। अब देखा ही है बहिनी, का हम बुढ़ान देखात है आप सबका कि हमार उमर नाय ना ऐसन फैशन करे के। बूढ़ा तो यस कहत है बहिनी, जैसे हम कुढ़ैला जाए लायक होई गए। अच्छा मोटका, फैशन तो झारिन लेहे हयू, चला कुछ कामो कई लिया। अरे अम्मा, कुल कमवा तो कई डरायन, अब कौन काम करे के बा? खाना बनायन, सबका खाना खवायन, बर्तन माजन, कपड़ा छाटन, अब कौन लड़िया ढाकिया लेके बा? मोटका, उहे दाल बनाए के धई देहे है, उ दाल फाल हम खाब ना। चला उड़दे के दाल भिए है, अब बढ़िया फरा बनावा, और अलुइया जौन बची बा बैठावे से, कुला खाए जात बा, ओका उबाल के खूब बढ़िया चटपटी कचालू बनावा। बहुत दिन से हमार कचालू खाए का मन कहत बा। चल खूब नीक के एकदम तीते तीत बनाओ, एकदम चटपटाई कचालू। अबहीं तो हमार देह बरी गए बहिनी, सबेरे से यही में भिरानी है, ई करे के बा, ऊ करे के बा, ई कई डराई, ऊ कई डराई। अउनो खान बहिनी दौड़ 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 कुल टहल किहन। अब अबहीं जैसे तिनची में छुट्टी पायन कि चली रील फील बनाई, तब बूढ़ा आए गई पाछे पाछे, चला हमरी ताई कचालू बनावा। यह मना कहा था कचालू ना, जहर दे दी बुढ़िया का। ए नहीं तो। काव कहत है रे मोटकी, गरियावत है हमका का? अरे नाही अम्मा, गरियावत ही नाय है। तो चल तू ना मोटका, खड़ी होई के मंत्र पढ़ती है। चला जल्दी धरा रुइया चुरे, दाल वाल पीस के जल्दी फरवा बनावा। अच्छा हे अम्मा, एक बात कही, बुरा त न मनबू? का बुरा मानब मोटका, कहतू ना, का कहबू? जैसे अम्मा रोजे बनावे के रहत है दाल भात सब्जी रोटी, तो हम कुछ नाय कही, अकेले बनाई ली थी। मुला फरा सरा अकेले के ना होए। बतावा, अकेले हम दाल पीसब कि आटा सानब, टिकरी गढ़ब कि भरब कि ओहमा भगवानम धरब? हाँ, तो तू कहे का चाहती है मोटका कि चली हम बनाई ली? अरे नाही अम्मा, तुहे नाय कहत है बनावे का। काहे न दिया तू बिट्टी उट्टी आए के टिकरिया गढ़ाई लिए? सब जनी मिलके बनवाए लेइहैं, तंची जल्दी होई जाए। अच्छा चला मोटका, चला तू अलुइया धरा चुरे पहिले, तब अब देखी थी। देखा के नाय ना बूढ़ा, कह दिया एक सब जनी बनवावे, नहीं हम फरा टरा बनाउब ना। हाँ, एका जानी ली हो। मोटका, तू फरवे बनावे मरी जाती है। नहीं, नहीं, कह दिया अपने बिटिया से कि अकेले बनाई लिए, तो जानी। बहुत तू पलटी पलटी जवाब दिए लागियो, पहिले ऐसे नाय रहियो। अरे तो बूढ़ा, का सुपवा को ओलारी सुपवा में ना रहब? आई कुल तुहिन से तो सिखत हई बूढ़ा, तुही तो सिखायो पलट पलट जवाब दिए का। अच्छा ठीक बा, जात हई हम अलुइया धरब चुरे और कह दिया सब जनी आवे फटाफट। ननदी मिली हई मसही भगवान कसम, ननदी मिली हई मसही भगवान कसम। ना सुअझे हाँसई हो, ना सुअझे बुअलई, ना सुअझे हाँसई हो, ना सुअझे बुअलई। दियखई मुँह बिचकावई भगवान कसम, दियखई मुँह बिचकावई भगवान कसम। ननदी मिली हई मसही भगवान कसम। ना कहियौ मांजई वै, ना बकवासी है। हाँ, राल टपकती बा बूढ़ा के। रोज बूढ़ा के राली टपकती रहत है बहिनी, रोज। एतना त लड़कुअर मेहरारू के लारी नाई टपकत, जेतना हमरे बूढ़ा के टपकत है। रोज कहूँ एका बनाई दिया, कहूँ ओका बनाई दिया, कहूँ पूड़ी छान दिया, कहूँ पकौड़ी छान दिया, कहूँ कचौड़ी छान दिया, कहूँ कचालू बनाई दिया। ऊपर से इनके बिटिया जवन आए बैठी हैं, इनके सब जनी के मारा बनौबो करा बहिनी, त एक कुंटल बनावा। थोरे में बसर नाई होए के बा कि चला तिंची मिंची बनावे के बा, झटपट बनाए दिया। अब चली बहिनी, एक भदिया लाई आलू चुराई, तब कचालू बनाई, तब जाए के पूर धरे। अब बहिनी कुल मिलाए के 10 किलो आटा सानब, तब जाए के फरा आटे। पिछली दइया बहिनी 10 किलो में 2 किलो कम कई दे रहन, 8 किलो के बनाए रहन। तवन बहिनी बनावत बनावत जब तक हमार नंबर आवा, तबले एको फरवे नाई बचा। हाँ, सही कहत है। एतनी हाही ननद यहाँ। वहिरी बनावा करबू बहिनी, वहिरी गपत दान। ए बहिनी, अब्बे कौनो नीक चीज बनाई देबू ना, त यस हब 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 खइहें, यस हब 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 खइहें, जैसे जिंदगी में कुछ देखेन न रहे। हमारा बहिनी का जानी कौने दलिद्दर घरे आइ गयन। ए नहीं त चलत हई बनाइ लिया बहिनी, ओकरे बाद एक कटोरा निकाल के धइ लिया पहिलेन। अरवा वो कचुलियो। राम धे कहत हई बहिनी, भतार काटी निहव नाय सोचतिन कि कम से कम भयवा की ताई तो धइ दी। भौजाई एक तो कुछ जोरबई नाय करतिन, ओका हम जानती नहीं हई। चली बहिनी बनाइ ली कचुलिया, ई बुढ़िया हमका बैठई ना दे। बनाइ के दे दी ना, ऐसे दुपहरिया भे दौरावा करे बुढ़िया। आओ भाई अम्मा, बलाए ना बिट्टी उट्टी का। अरे रही जा मटका, बलावत हई। अरे ए बसंता बहिनी। का बा माई? अरे बहिनी, तोहार भौजी फारा बनावती है, तिनची टिकरी उकरी गढ़ाई लिया। अरे माई, हमार बहुत जोर से मूड़ पिरात बा, हम जात हई वाला रहे, हम ना फारा वारा बनवाए पाउब। देखियो बूढ़ा, यह सहूर सिखाए है वो अपने बिटियन का। अबले भली चंगी रही, और जैसे फारा बनवावे कहे तैसे उनके मूड़ पिराए लाग। अरे मटकव की जान पिराते हुए, रही जा, हम बलावत हई, एकाएक बलावत हई। ए बहिनी चंपा, चंपा। आवा माई। अरे बहिनी, तोहार भौजी फारा बनावती है, बैठ के तिनची टिकरी उकरी गढ़ाई दिया, चाय वराई लिया। यहाँ वैसे हम स्कूले में मारे कुल्ले काम लिखक ताई मिला बाय। अबहीं हमका होमवर्क लिखे के बा, चली हम टिकरी पिकरी गढ़ावे। अबहीं हम जात हई पढ़े, हम ना टिकरी फिकरी गढ़ाउब, है नाही तो। इहो चली गई। अरे बूढ़ा, एक्कौ जनी न सुनी है, जैसे सहुरवा सिखाए रहबू वैसे त करी है। अरे मटकौ रही जा, अकई के बलावे दिया। गुठली, ए गुठली। का बा माई? अरे बहिनी, तोहार भौजी अकेले फारा बनावती है, बैठ के तिनची बनवाए ले लिया तू। अरे मोरी माई रे, अरे माँ, अम्मा, हमरे बहुत जोर बुखार चढ़त बा। इहे बतावे हम तुहसे आवत ही रहन है, मुला पहिले न तू बलाई लिहू। जा माई, हमरे ताई बुखारे गोली लइके आवा, हमरे बहुत जोर बुखार चढ़त बा। चलत हई ओढ़ के वाला रब, अब हमका खायु ताई न बलायु। हाँ, हम खाबो अब ना। अरे मोरी माई रे। देखियो बहिनी, देखियो हमरे नंदिन के कला। इसे ये सब जनी करत हिन बहिनी। रे बहिनी, इहै ना, अब्बे हम नैहरे चली जाई, तब देखा कैसे नाची नाची टहली करत हिन। बहिनी, जौने दिन नैहरे से हम हियाँ उतरब, जहाँ हमार यही दुआरी पे गोड़ परा, तहाँ इनके सब जनी के बहिनी बीमारी पकड़ी लिया थे। जहाँ हम आई गएन बहिनी नैहरे से, तो इनके सब कत्तई चूल्हा बारी नाई सकतीन, चाहे हम अंधियरवे के पहुँची। घबरा ना बूढ़ा, जवन सहूर सिखाए है ना, कुल ससुरारे में पार होए। पिछुआड़ा चार चार डंडा लगाए के भगाई गईन त कहियो। अरे त मटकव काव करी, काव करी हमहिन, बताऊ तू ना। काव हम बताई बूढ़ा, कुल समय बताए, हाँ। तब तो हम कुछ करे कही थी त भल बोला थी कि हमरे बिटियवन का ना कहा करे का। चला, सिर जी के धरे रहा अपने बिटियन का। इहे सहूर रहे बहिनी त ससुरे में ठेकान लागे। खड़ी का वहा बूढ़ा, जा बैठा खटिया बिछाई के, अब्बे बनई है जाब त बलाउब। राम धे बहिनी, चाहे हम फरा बनाई, चाहे सहिदा बनाई, चाहे पकौड़ी बनाई, चाहे गोझिया बनाई, चाहे जवन चीज बनाई बहिनी, सब जनी के नाई सौकी लागत कि लावा हमार भौजी बनावत यहाँ नीक नीक, चली हमरो सब बनवाई ली, सीख ली। बस कहि दिया बहिनी, चली आवा, यही टहलिया कराई लिया। त बहिनी मुँहा यस फुलाई लइहें जैसे गलफुलनी मिया घी। वही के मारा बहिनी हमहू इनके सब जनी के कौ टहल कहबै नाई करी त करे के। करे चाहे उखरी परत जाए। जौने दिन ससुरे जइहें वही दिन पता चले। लई लिए नैहरे में खूब मजा। अजा रह जाए बहिनी, छोड़ा हटावा। हाली हाली कचुलिया बनाई के हटाई, ओकरे बाद फरवा बनाई। जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हमरे राजा जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। हमरे राजा जी के कीनल हा ऐसे सब जने खाए। और नंदियन भतार काटिन का त बलावइ न जाव। केहू के मूड़ पिरात बा, केहू के पेट पिरात बा, केहू के बुखार धरे बा, केहू के, ए नहीं त पिराए वही सब जनी के। वही पिरात बा सब जनी त खइहैं का? जात है बूढ़ा के बलाए लाउब। अब्बे अइहैं बूढ़ा, जेका मन कहे बलइहैं, जेका मन कहे ना बलइहैं। हम केहू चिरौरी ना करे जाब। ए नहीं त खड़ा बनाए बनाए वाला जइहैं सब जनी, चली सबके चिरौरी करी। ये चिरौरी करे आए है हम बियाह कई के इनके घरे। भतार काटिन एकदम से नौकरानी समझ लेहे हैं। आहा, आहा, का मस्त खुशबू आवत बा। ओ, चटपटी कचालू। हा ही हे, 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 अकेले तही ना खाई रहे, हमहू हई, हमहू। अच्छा, त बहिना भौजी बलावती रही बनावे ताई, त कही हमार मूड़ पिरात बा। अब खाए ताई उठ के चली आई सबसे पहिले। हे चंपावा, हे, हे, हमका ज्यादा ज्ञान ना बांटू। कवन कही तू ही बनवाई लिही हो। तू तो कही हो कि जात हई हम पढ़े। आ जाए के मोबाइल चलावती रही हो, अपने बॉयफ्रेंडवा से बतलाती रही हो। अगर हमका कचालू ना खवाउबी, तब अब्बे हम अम्मा से बताई दियब। कह दियब अम्मा एक ठू लवंडा से बतलात है। तब अब्बे होए तोहार कुटाई। ले दनादन, ले दनादन, ले दनादन। आहि रे मोरी मैया, ये हमार बहिनिया तो बहुत चपराही बा। खवाई दी दादा, आधा दई दी यही मा से, नाई भंडा फोर कई दे। अरे नाही दीदी, हम तो मजाक करती रहन। चल दोनों मिला खावा जाए बांटी बांटी। हाँ? ओए दीदी, बैठू, बैठू। फरवा बना बा, कचलुइया बनी बा। चली हाली हाली खाई लिया जाए। चला पहिले फरवा खाई लिया जाए, तब वही लागे कचलुइया खावा जाए आधी आधी। हाँ, चला, चला। आ हा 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 हा, अकेले अकेले जुट गए है दुनो जनी। आ देखा गुठली आई गई। हमहू के दिया ना, अब हम गोहराए दिया भौजी का। चुप, चुप, चुप। अबे, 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 भाई, एक प्लेट में धरा बा, ले लेता हूँ। बैठ, हाली हाली खाई लिया जाए। अच्छा, बैठ के लखा ना दीदी, हाली हाली खा, ना भौजी अउतिन होइहैं। हाँ, हाली हाली खाई के और चली भाग चला जाए। ओढ़राए के ओलर जावा जाए, काखई लागा जाए। और जब पूछिहैं कि फरवा कचलुइया का होइगा, तो कह दिया जाए, हमरे सब का जानी, हमरे सब तो ओलरी रहन है। हाँ दीदी, सही कहियो, खा हाली हाली खा गबर गबर। उठा लाओ नहीं के, इतना तेज तेज खाती है, लिया हम तुहू से ज्यादा तेज खाब, एकदम चार चार फरा खाब। रही जा दीदी, जब यह सब बात बा तो हम तुहू से ज्यादा तेज खाब। आवा अम्मा, हाली हाली, इतनी देर तू लगाई दिहु, बेलवा के बियाह कई दिया तू। चला तू ना मोटकवा गवा गवा। अरे बूढ़ा, तू ही चलाया गवा। अरे हमारी बहिनी, दिया खाती है, करे के ताई सब जनी के बुखार धइले है रहा, केहू के मूड़ पिराए लाग रहा। अब खाए के ताई बहिनी केहू के बलावइन का नाई पारा। आय आय कुल सफा चट्ट कई दियती है।